सुना हमार, दिना रतिया फोनवे पर रहबे, कुछ हमरो मतलब के बात सुनबे। अच्छा रखा, देखी ये कुछ हमरे झिनकू क अम्मा बोलावत ही, इनके बात सुनी कुछ, इनके तो हर घड़ी कुछ ना कुछ रोना रहत है। अब का अपराध कइ देहेन महारानी हम? मिसिराने से फोन आए रहा, आइस है उनके हियाँ। और जनई ना पाएन कि कहिया का नेवता है, कहिया का खाए का है, के का के का कहे का है, सुने ना आए दिहू तू। तोहार हम जानत रहेन कि अब्बे फोन ना धइ दे, तो तोहार भोपू जौन है इतना जोर जोर बाजे कि वो सब जान जइहें कि इनके घर के मेहररुए कैसा हाँ। तोहार जबान तो दाता बंद ना कइ सकते हैं कि 2 मिनट देखत या फोन पे, तोहरे तो ई शंका रहा होए कि कहूँ पुरबहिया से तो ना बतलात हाँ, यही शंका में तू हमका और चिल्लात रहू। और इतनी सबके तमीज होत है कि अगर केहू से केहू बात करता है ना, तो उतनी देर इंतजार कइला, जब ओकर फोन कट जाए तब बोला। बोला का बज्र फाट पड़ा, का पहाड़ टूट पड़ा? तोहरे लिए नॉर्मल होए हर चीज, हमरे लिए बज्र फाट पड़ा है। जौन कल्हिया सब्जिया लाए रहा है, उ पूरी टोकरिये गायब है। मान ले चूहा चोरौते कि एक दुइ ठी ले जाते, बहरे के मनई केहू आए नाई ना। हमरे ई ना समझ में आवता सब्जिया गए कहाँ। अरे घरा में हेरा, घरा में से के खूंटी हार लीली ले जाए। देख ला कौनो खटिया उटिया के तरे सरकाई देहे होबू झाड़ू बहारू करे मा। ना कभो कभो ऐसे होता है आँखी के आगे के धरी चीज ना मिलता है। देखी हूँ ढंग से। है तो हम परेशान ही, सब कमवा कई के, झाड़ू बहारू कई के, टोकरिया लाए के, रसोइया में धई के, और तब हम गए नहाए कि लावा नहाए ले, लीप पोती सब लेहे ही, अब बनाई ताजा ताजा गरम गरम। तब कलुआ बेचारा सबेरे से बगिया में आम रखा होता है, कलुओ का दई देई, और तुहू चार कवर खाए लेबे, चार कवर हम खाए लेबे। लेकिन हमरे ई ना समझ में आवता है कि जब कौनो सब्जिये ना तब हम का बनाए डारी, और सब्जिया हमार गए कहाँ? और ललकी ना, दखिनाही तो ना आए रही कि लई गे होए उठाए, कुछ ओकरे चुका उका होए, ना रहा होए, सोचे होए तू नहाती हा तो का बोलाई, ऐसे लावा लइके चली जाई, घर तो हइया आए, अपने घर आए। उन्हन का ले जइहें, उन्हन के सब कुछ अबही कल्हिये आइस ही, दूसरे वह सब जागरण मा गावे गए हैं, वहाँ उनके यहाँ कीर्तन होता है माता रानी के। वह सब लई जाती तो आवाज मार जाती कि जिज्जी त हम जौन है ये लेते हैं, कुल सब्जियां ना उठेंगे, पूरी टोकरिये गायब है। तब कहाँ चला गा दादा? अब हम जानो फिर एक बार शंका के घेरा मा आउबे। मैं तो लागत है तुहिन उठाए के ले गया पुरबहिया के दे दिया, काहे से घर मा तू रहे और हम रहन। तू यहरी दुआरे कोरी फोने बतलात रहे, हम नहाए गए रहन। हमरे नहाए के मौका देख के हमें लागत है ले गया दई आया, अब तू हियाँ बेचारा बनत है। बस जबान संभार के बोलू, हमका पता रहा कि अगला शिकार हमहिन होए वाला ही तोहरे शंका के। बहुत दिमाग तू खराब कर दू। मतलब हम पैसा लगाए के लइके आएन, घरे में एको सब्जी न छोड़ब, कुल ले जाबो का दई देबे। कौनो एक चीज मान ले, हरदी, टमाटर आए, धनिया आए, आलू आए, कुछ देबे, पूरी टोकरी सहित दे आओगे। तोरा पगला आएगा ही हम ओकरे पीछे। ओकरे तो होए लागत हटत जुरत ना, 15,000 रुपया ओकरे महीना का आवत है। दिमाग खराब करा तू, केहू के इल्जाम लगावे से पहले ना सोच के बोल तू। कान का संभारब? तोहरे गुनाह है, तोहरे गुनाह, तू ही नियस के। हाँ, हाँ, हमें सब पता है। हमरे साथे एक घटना भय हो तो कौनो बात ही नहीं ना, 10-10 घटना है। हम मान लेत कि कलुआ कह सकत, लेकिन कलुआ बेचारा सुबेरे से बगिया में रखा होता, ओसे कह रहन, "भैया आलू गोभी मटर के बढ़िया मिक्स वेज शिमला और बीन्स डाल के सब बनइबे गाजर वाजर।" अब आए तो तका दाल चाउर रोटी पूड़ी सब्जी सब खवइबे। अब हम का खवाए देई लड़िका का? सबेरे से भगाए ही, ओका आए बगिया मा, गुस्सान रहा, जात ना रहा, पानी तक एक बूंद ओका ना पहुँचाए। अब हम का बनाए देई? तोहरे गुना सब तू नहीं के ले जाके भतार गाड़ो का दई के आया है, बस और कुछ ना। अब सीधे सीधे हामी भर ले, देहे यहाँ कि ना देहे यहाँ। के के कसम खाए ली दादा, कैसे विश्वास तुहें हम देवाई? हमरे कुछ ना अब समझ में आवा। तू हमरे जीव के काल हो जातिया। हम सच मा गांव छोड़ के देश परदेश कमा चले। कहाँ हम गंगा उठाए ले तोहरे विश्वास न, कहाँ हम झिनकुआ कसम खाए ली। खबरदार जो हमरे नाती कसम खाए तै। और तै मोटकी, केस बेटवा पीछे हमरे परी है, एक ठी नाती हमारो का कसम खावत है। का तो छोटी छोटी बात के तने लड़कन का औलादन का कसम खा शर्म ना लगता है? नाव ना लियो आज के बाद। अब का हंगामा जुति गा है। अब आई गई ये बूढ़ा जौन है आगी में घी डारे। देखा अम्मा, काल ये सब्जी सारी लाए रही, कलुआ सबेरे से बगिया में आम रखावत है। हम जात रहन सब्जी बनवे, सारा काम निपटाए के नहाए धोए के नहाए गए, जैसे पूरी टोकरी उठ गायब ही होइ गए। अब हम पूछत है अगर पुरबहिया का दया आवा हो तो वहाँ बताए दे सोझे सोझे, ना दूसर सब्जी लाए दे। तो ये अपने जिद पड़ा है, वही पे गंगा गोतरी उठावत है, वही पे कसम खात है। हाँ, हाँ, भतार काटो बिटिया, तोहका हमार पूत जौन है ना, चट्टा, छिनरा, सब लागत है। अतरा पागल है, उ केतरी सब्जी लाए के ले जाए, ओका सब दे जाए। कहाँ रहा मनती बिल्कुल भी, हैं? कहूँ देखे यहाँ एक गलत करत जौन हर घड़ी चढ़ी रहा तू, संकानी रहा तू। फालतू बकवास ना कियो, हमार लड़का केहू कुछ ना के बा, बेटवा, तू ना कसम वसम खाया, तू चला अपन हमरे बैठा दुआरे। इनका बनवे क होइ जौन बनइहें हाथी, ना बनवे का ना बनइहें, उपास करिहें। चला हम हुआँ दखिनाही बनाए बा, हुआँ खा। जइहें ना, पहिले सब्जी लाए के दई जाए तो जाए, चाहे जहाँ जाए। ई कौनो बात ही ना होत है अम्मा। तू आए के हरदम इनके सबके पक्ष लेत हू, यही से सब बढ़ावा पावत जात हैं। कलुआ आवत है, सब्जी सब्जी रटे रहा, हमें सब्जी बनवे का, दखिनाहो दाल भात रोटी बनाए के जागरण में चली गए हैं कीर्तन में। समझियो कि ना, हमें कलुआ का खवावे का, आज ना खवाएं तो वो आम रखावे, अगले दिन से निमहर काटा ना जाए। तो ये ला जाए उराँव खिया से सब्जी लेके चला आवे, तब हमें दई के तब जाए जहाँ मर्जी जाए को, तब बनाऊ तब लीलिहें। और ऐसे ना होए, और आज के बाद ये हरकत करिहें ना। जानो जौन झलुआ पौंघाए रहन ना, उ पौंघि गा है अच्छे से। अब मजा आए। बड़की अम्मा, हमरे पियास लागे, अब भूख दूनो लागे, अब हमसे हुआँ ना रहा गा। बड़के बप्पा क ना पठाए पाऊ, कतरी देर से हम आम रखावत है कि जा एक लोटा पानी दे आवा या तू ही रखाए ला थोड़ी देर का, लावा हमका खाब दे, हम खाबे। का बताई बेटवा, पानी तो ला पी लेहा, लेकिन खाना अबहीं ना तैयार कर पाएन। का तैयार करी, कुल सब्जी गायब होइ गए टोकरी, वही ताय पूछत ही कब से इनसे, लेकिन ये कबूले का तैयार ना है, ना दूसर लाए के देक तैयार हैं। अब बहुत परेशानी है बेटवा, हमार गलती ना है, हम सबेरे से बाजी हैं कि जल्दी से कलुआ ताय नीक के सब्जी पूड़ी दाल चाउर बनाए दी, बेटवा हमार आम रखावत है, लेकिन का बताई बेटवा, हमार कहूँ बस ना चलता। भैया लोग तू ही देखा, जेकर पूरी टोकरी गायब हो जाए सब्जी का, उ कहाँ से सब्जी बनाए? वाह, आज बड़के बप्पा के रोटी बानी बंद। ला बड़की अम्मा, पनिया दई दा, पी ले, पैसा दई दा, साइकिल लेके हम उराँव खिया से तोहार सब्जिया लाई देई। लाओ दे, बड़के बप्पा ना ना ता कौनो बात ही नहीं। ठीक है बेटवा, लावत ही। भैया लोग, हम बताई आप सबके ना, हर महाभारत के शकुनी हमहिन यही, साजिश हमहिन रची थी। एक बार रच दिए थी, फिर युद्ध 18 घंटा तक तो लगभग चलबे करत है। 18 घंटा बाद फिर कौनो मामला हेर के फिर से रच देई थी। तो यह लिए ही समझ जाए कि महाभारत के शकुनी वाला रोल हम भैया बहुत अच्छे से प्ले करत ही। अब ये के फायदा उठाई था, मैं रुपयो मिला था, सामानों से फायदा उठाई थी, हर तरह के फायदा हम्मे है।